बड़की जिज्जी के अगोरत बाटी। का करी, अकेले बैठे बैठे त नीको नाई लागत। बड़की जिज्जी रहइन तनकी गप्पा सप्पा लड़ाई जाला, हंसी मजाक कई जाला, इनकर उनकर दीदी बहिनी के चाई चुगलाई बतियाई जाला, तनी मना बहला लहला बहिनी लोगन। आ अकेला बैठे बैठे जैसे लगल कि दुनिया में हमरे के हइया नाई बाय। हमके दुलहिन बना ला न तो दूसर लेके जाई, ई जवानिया के मजा कौनो दूसरे उठाई। हमरे पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई। अरे हमरे जानू, हम तो तुहे अपन दुलहिन बनावे खातिर कब से बेकरार बैठल बाटी। जब जब तुहे देखिला हमार दिला घायल होइ जाला। I love you, हम तुहे प्रपोज करत बाटी। कहा तू अपन करेजवा निकाल के दई के प्रपोज तुहे करित। करिया दहिजरा का पूत मुँह झौंसा, कवन है रे त हमें प्रपोज करे वाला? अरे तोर माई बहिनिया के नेवता दियो। ए देख लिया बहिनी लोगन, बैठे बैठे हमार समय नाई कटत रहल है, त हम कहनी हम गाना गाय के तनिकी मन मनसायन करी, तब दिखाई देखा दहिजरा का पूत के, नरैनी कटौना के, नरैनी गड़ौना के, कानी कहाँ से आई कि हम I love you एकरे बोले के हिम्मती होइ गल प्रपोज करे के। अरे अपन सकलिया देखे बा, अरे शीशा में देखे, शीशा में हो त पानी में झाँकिया, बंदर ये सकली लइके हम प्रपोज करी। करे टोपियहवा, त के हवे ते? आ तोके कैसे हिम्मत ले ले हमरे दुआरवा पे आवे के, आ? हम चेकिंग करे वाला हई। कवन चीज के यहाँ चेकिंग करे के बाय? का है हमरे घर में बाय चेकिंग करबे? भाग गइली ना, अब्बे उठाई के लाठी ने तड़ियाई भगले रह ना पइबे। आए बा चेकिंग करे। अरे मैडम जी, नाराज ना हो, ठीक है? आपका हम बिल चेक करने आए हैं। बिल चेक करे? हमरे घर में तो तमाम बिल बा। अच्छा ठीक बा टोपियहवा, तोके एतनी ये शौक धइले बा हमरे घर में के बिलिया चेक कई के मुँह नतावे के। ते काम कर, हम दुई चार तसला मटियो लाई के दई देत बाटी। हमरे घर में जितनी बिल बा कुल मुनी ना, ठीक बा? रुक जो, अच्छा लइके आवत बाटी। आ रुक, अच्छा टोपियहवा, हम अपने बड़की जिज्जी ललको बहिनी के बलाई देई। ओहलो लोगन के घर में बहुत बिली होई गइली बाय, जाए के ओहलो लोगन के घर मुनी दिहे। ठीक बा, पहले हमरे घर के तब ओहलो लोगन के घर के। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ए ललका बहिनी, फट्टा से इहाँ आवा कि बहुत जरूरी बात बाटे। भैया लोग, बहुत अजीब बेवकूफ औरत है। भैया, हम मीटर की बिल चेक करने आए हैं, तो बताओ, ये पता नहीं क्या अनाप शनाप बक रही है, मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा है। ए मैडम जी, जवन तू समझती हऊ ना, उ गलत समझती हऊ। तोहरे घर में लाइट वाइट बल्ब फल्ब जरल कि नाई जरला, मीटर उटर बैठल कि नाई, वही मन का हम बिल चेक करा रहे, कितना तोहरे घर पैसा आयल बाय। अरे मोरी दादा रे दादा, मोरे घर पैसा आयल बा? कहाँ से ये टोपी वाला भैया? हे भैया, कौनो गलती होई त क्षमा करे, माफ करे, आ जौन हमार पैसा आयल बाटे देवे दे दे हमें, दे दे, हमरे घर पैसा आयल बा। का भइली दखिनहिया, बतैबी रानी मोरी ये कि एक टक उ तुहे निहरी है, तू अन्हे निहरबू, कुछ बोलबो करबू? अरे हमार बड़की जिज्जी, हमरे लॉटरी लग गयल बाय। हई जौन देखत बाटू भैया के, ई हम्मे पैसा लाया बाटे देवे के, कहत बाटे तोहरे पैसा आइल बा, बिल आइल बाय। त ई का होला हमार बड़की जिज्जी, आज लगत बाय हम्मे बहुत ढेर रुपया मिली। हे भैया, जौन तू हमसे कहला, हमरे बड़की जिज्जी से कह दिया। हाँ, हमरे बड़की जिज्जी के नहीं त हमरे बाती पे नाई विश्वास होई। अरे ओ बेवकूफ है औरत, क्या तुमको बताएं हम, जो लाइट जलाती हो अपने घर में, उसी का बिल आया है, पैसा आया है, मतलब तुमको सरकार को देना पड़ेगा पैसा। रुको, हमको मीटर चेक करने दो, मीटर चेक करके बता रहे हैं कि कितना पैसा आया है, आपको कितना पैसा सरकार को देना पड़ेगा, रुक जाओ। अरे दादा रे दादा, पहिले मैं जानकारी आ रहल हो त तरवा हम उतरवाए दी होइत। अरे मोरे राम हो राम, मोरे घर लाइटिया के बिलिया मैं कैसे जमा करबो? मोरे त एको रुपयो नाई बाय। अरे हमार बड़की जिज्जी त बड़ा गजब होई गल, हमर लोगन त चोरी से लाइट जरावत बाटी। अरे हमार बड़की जिज्जी कहीं अधिकरिया चेकिंग कइले, तब तो हमर लोगन पकड़ाए जा बड़की जिज्जी। ए साहब, तू अबहीं हमें प्रपोज करत रहला है, तब देखा हम तोहर प्रपोज एक्सेप्ट करत बाटी, हमहू तोहसे प्यार करत बाटी, त का हमार मीटरवा बिलिया चेक करबा? हई हमार नंबरवा लिख लिया, 99840032। हाँ, त इही नंबर पे फोन करे हमरे के है ना, दिन रात वीडियो कॉलिंग बाती होई। हमें तू बहुत नीक लागत बाटा, हमरे मना के तू भाई गयल बाटा, तू हमरे करेजवा में धसी बसी गयल बाटा। हमरे रउआ रउआ में अंग अंग बस गयल बाटा। जा रे भतार काटी, अरे मोरे मैया रे मैया, साहब सुहब के नाई छोड़ती बाय, मीटर बिल जमा करे खातिर ये देख ले भतार काटी, I love you बोलती बा, प्यार करे के कहती बाय। रुक जाइए लड़की, रिकॉर्डिंग कइले तब कुली लड़की के मरद के यह बात भेजी जाई कि साहब सुहब चाहे जिया वाला सबके I love you बोल के पटावे लगैले। ओए औरत, साइड हटो, साइड हटो। तो अभी जब हम बोल रहे थे I love you, तब तो मेरा I love you, मेरा प्रपोज एक्सेप्ट नहीं की हो। अब आई हो, जान गई जब कि मैं अधिकारी हूँ, तो मुझसे I love you बोलने आई हो। हटो, हटो तो, हमको मीटर बिल चेक करने दो और बता रहा हूँ कि कितना पैसा, कितना बिल आया है। अरे दादा रे दादा, यह खूबसूरती के कवन फायदा, जब भैया अधिकारिया नाही कहि देहले हमसे प्यार करे खातिर। अरे दादा रे दादा, हमार दिल टूट गइल, चकनाचूर होइ गइल, बिखर गइल। ओ मैडम जी, तुम्हारा बिल आया है 1,25,453 रुपया। का अधिकारी बाबू, ई तू का सुनावत बाटा? अरे दादा रे दादा, लगत बा हमार बीपिया, ब्लड प्रेशर हाई होइ जाई। आज तक त हम 1000 रुपया देखले हे नाई बाटी, त हम कहाँ से 1 लाख रुपया जमा करब? अरे तनी सोच समझ के बोला, एकर का मतलब बा? बिल चेक करबा, चाहे जौन कह देबा हम जमा कर देब? हम जमा मा नाई करब, हमरे पैसा वैसा नाई बाटे। देखो, हम कुछ नहीं जानते, हमको पैसा चाहिए। हमारा मालिक हमको आदेश दिया है कि पैसा लेकर तभी आना, और हम बहुत दिन से नहीं आ पा रहे थे, और पैसा चाहे जहाँ से लाइए और दीजिए, हम लोग को जाना है, साहब को हिसाब देना है। ए बड़की जीजी, का कहलू? कुछ खातिरदारी कई जा साहब कर? हाँ दखिनहिया, अब खातिरदारी सेवा करही के परी साहब, सुबह का बात बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, यहीं से सेवा बर्दाश्त कई के अलखिए दूठे, नहीं ते अब्बे हमन के घर जाई के तमाशा करी। ए लाइटमैन भैया, तनी हमरे ओर ताका त एक दाई साहब है, तनी ताका न, तनकी हमसे बतियावा। हाँ बोलो आंटी जी, क्या बात है? ई तो दखिनहिया हमरे देहिया में आग लगाई देहला है, हम आंटी बोल के। अरे दादा रे दादा, अबहिन हम गवने आयल बाटी। अरे मोरे दादा रे दादा, ई तो मोरी इज्जतिया के बेइज्जती कई देहला दखिनहिया। अरे लगा त पीछवा से का दुई ठी। ठीक है, आप आंटी रहो या बहन जी रहो या भाभी रहो, कुछ भी रहो, हमसे कोई मतलब नहीं है। बोल दीजिए इनको, हमको लाकर पैसा दे दे, हम यहाँ से चलें। नाई देब, मने नाई देब। कुछ कई लेबे हमार? जो, जौन करत बनी तौन कई लिहे, नाई देब। देखी त हमार का कई ले ले। सुन लेहले न लइटिहवा, नाई देब। इधर पैसा एक्को नाई दे जाई, का कई लेबे? कुछ नाई कर पेबे। अब गौवा के चार मर्दन के बलाई के ने कुटवाई देबे, जान लिए चोरी के इल्जाम में। पैसवा तो अभी चाहे जहाँ से आप लोग ला कर देंगी, अभी हम बता रहे हैं, अभी अपना पावर हम दिखाए नहीं हैं। हम लाइटमैन हैं, हाँ, हम अधिकारी बाबू हैं, हमारा बहुत आगे से सुनवाई होता है। तुम सभी को हम जेल के अंदर करवा देंगे, ठीक है? बताई दे रहे हैं, हमसे उलझना बाझना बहुत महंगा पड़ जाएगा। अब बता तोके का चाही, पैसा चाही कि जान चाही? अगर तोके पैसा प्यारा होए, ते अपने जान तोके देवे के पड़ी। अगर जान प्यारा होए, ते ऐसे आराम से चली जा, पैसा लेवे के बारे में कहियो सोचे मती। नहीं तो आज हमने यही गाय भर का मिल के अब तोके मनई बनाई देब, चोखा बनाई देब कूटि कूटि के, तोरे घरा वाले पहचानी नाई पइहें। तो तुम लोगों के धमकी से हम डरने वाले हैं? हम अधिकारी हैं, अधिकारी। तुम लोग मारोगी तो जेल में जाओगी। हे अधिकारी बाबू, जेलिया में के भेजी? जब केहू जानी ना कि अधिकारी बाबू कहाँ गई ना, तब न केहू जेलिया में भेजी। अब जो ज्यादा बोलबे न पिटिर पिटिर, तीहा जान ले तलवरिया पेटवा के आर पार कई देबो। त हाँ, अब एक्कै मुंगरी जे मुड़वा में मारबो ना, त सनका देवी आई जइहें तोरे लइटिहवा। ए हमार बड़की जीजी, ले अब जिभिया पकड़ा त यही तलवरिया से भैया का जिभिया काट ले, बहुत ज्यादा यही जिभिया से बोलत बाय। आज हम बहुत बुरी तरीका से फंस चुके हैं। ये तो औरतें नहीं, बहुत खतरनाक लग रही हैं। पता नहीं कौन कौन देवी लोग में सवार हो गई हैं। अरे बाप रे बाप, क्या करें? भाग भी नहीं सकते, रुक भी नहीं सकते। जय हनुमान गुण सागर, जय कपीस तिन लोक उजागर, जय हनुमान नाम तो। अरे मोरी मैया, मैया तो डर के मारे मोरे आवाजिया नाई निकरत बा, भुला जात बाटो, जिभिया लड़खड़ात बा। गाँव से हनुमान चालीसा नाई पढ़ी मिलत बा। ए लाइटमैनवा, अकेला ना बतिया, जौन बतियावे को तनी हमने से बतिया। ये देख लिया, आज तक एको जो लाइटमैन हमने के गाँव से अपन जान लेके गए होए। आज हमने इतने दिन से लाइट जरावत बाटी, हमने के मीटर के चेक करे भर की हिम्मत ही नाई लेले, त कैसे हमने के मीटर लाइट त चेक कराई आइली है? वो पैसा हमने के कितना बतावत बाटे, अगर उतना 1 लाख रुपया हमन लोगन के रहत, त हमन लोगन पक्का न बनवाई लेइत। हमन लोगन कितना बसकाला में अपन दिन सांसत गुजारीला, हमन ही जानत बाटी। ये देख लिया, जितना एक ठी बल्ब के जरावले 1 लाख रुपया आई गइल बिल। करे मुँह झौसवना, करे घुसखोरवा, आल बाटे खाए, पेट नाई भरत बा तोर। ए हमार बड़की जीजी, ऐसन घुसखोरन का सबक सिखावे के चाहिए हमार बड़की जीजी। हाँ हमार बड़की जीजी, न रहिहैं ऐसा मनई, न घुसखोरई के जमाना रही, न घूस लीहैं कत्तो के हवे। हाँ हमार बड़की जीजी, जब दुई चार घुसखोरे ऐसे मार पीट जइहैं, तो दोबारा फिर घूस लेवे के बारे में नाई सोचिहैं हमार मनई। ए हमार बड़की जीजी, आर पार करा, ए दखिनौ जीजी, मुड़े प वार करा, हम होवत बाटी वार करे। अरे बाप रे बाप, बड़ी खतरनाक औरत है। इन लोगों को पागल बनाना बहुत महंगा पड़ गया है, हमारा जान गाढ़े में पड़ गया है। अरे बाबू भैया लोग, आप लोग जो वीडियो देख रहे हो, हमको आकर बचा लीजिए, नहीं तो ये सब हमको मार डालेंगी। ए लइटियहवा, हमार वीडियो देखा वाले न इंसाफ बतियावन, तोरे नहीं बेईमान नाई हयन। हाँ दखिनहो जिज्जी, ए बड़की जिज्जी, पेटवा मोलियावा ओलियावा पेटवा में, फिर उन्हें दोबारा आवे लायक रहा है। अरे हमारी बहन जी, अरे हमारी मैडम लोग, हमको माफ कर दीजिए, दोबारा हम इस गांव में नहीं आएंगे। बिल लेने, पैसा लेने, कुछ नहीं करने आएंगे। आज के बाद हम दिखाई नहीं पड़ेंगे इस गांव में, हमको जाने दीजिए। अरे दादा, अरे दादा, हमको इतना जोर से मार दी हो कि हमारा सरा खुल गया, फूट गया है हमारा सरा, इतना दर्द कर रहा है, अब क्या बताएं हम। अरे दादा, अरे दादा, कोई इतना बेरहमी से किसी को मारता है? हाँ, त इहे होश देवावे खातिन, याद देवावे खातिन, यह का निशानी देवे खातिन, ताकि हमेशा हमेशा खातिन याद रहे। अब पेट भर गयल, मिल गयल पैसा, तेवर जात बने तो जो, नहीं तेवर कुछ लेवे के होई प्रसाद उरसाद तो बताओ। नहीं बहन जी, हमको कुछ नहीं चाहिए, बस हमको जाने दीजिए। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।